ई कैसे ट्रिप नहीं करती बा एमा? सारा दिन बिजली रही धान लगावे बड़ी। हल्ला होई, धान वाले बिगड़ा रहा है, मरन पचासन गाड़ी दे, कहे साले मार गोड़ हाथ धो दे, वो घड़ी के मादरचोद बिजली के बिल लेता है, और गए आए, गए आए, क्या है साले ड्रामा मचाए हो, बिल ले रहे हो, धान लगावे के सीजन चलता है, आदमी परेशान है घामे में, बिजली देता है तो। हमारे यहाँ तो पैसा ऐसा ही होता है। बिजली नहीं मिले तो कहीं ये उनकर बैठा रहा। अहुआ न देबा तो दे देंगे खाकी वर्दी। मतलब सरकार की जबरदस्ती गुंडई। क्या बोला तूने? तोका फंसाए देब, देब ना पैसा तोहरी गांड से लइ लेब। पहले फंसा तो। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये? ऐसे लोनवा करी है जौन सबको लोन में परचावत है। बोल रहा हूँ यार, बुरा लगता है भाई, आप लोग भी जानते हैं। लोन ले लीजिए, वो गांड मरवा लीजिए, लोन लग दई देबे, सब कई देबे, तब तोका दिखाई देंगे और कागज में पड़ा रहे, हेरा जा, तोका साले को बम से उड़ा दूंगा एक बार हाथ। कोनो झाटा बाटा कागज दे देंगे, ओकरे बाद कुछ दिन शांत रहे, ओकरे बाद आ जाए, भैया तुम्हारा अभी लोन बाकी है। अबे हम दे दे रहे, कोनो कुछ देखबे कहेंगे तो कुछ न होए। ऐसे तो नहीं होता है। सरकारी चीज हुआ, पिताजी हमरे आदेश दे रहे हैं, बेटवा, वैसे वो लड़की आया कल आई थी, लेकिन लोन कभो जीवन में लिहा जी सरकार को। अच्छा। बहुत गद्दार होती है सरकार, देखा जाने रहे। सरकारी में फंसे तो तोहार गांड मार लेंगे। एकरे गजब बेइज्जती है। हिसाब से तो जौन लूट लोन आटे मोटवारे मनई के, गरीबे के न हो कि लोन लइके हम आपन गरीबी दूर करब। हम मालूम है, तेरे बाप को मत सिखा। हाँ, ना समझे। तो ऐसे मनई तो सरकार के लूटत हैं, भले तो है। नटवर लाल बन के जौन काल लूट लेहन सरकारे से। भले लेहन हो। का कह लेंगे? लूट के दुरुस्त होइ गए, बहुत करबे, पकड़ पकड़ के ओका सजा देबे, जुर्माना देबे, मुँह सब पूरा रुपया पाई जाबे, ले लेबे का? बात धरा जा। कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी। अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। ही गरीबन से देश चलता है, मोटवारे से नहीं चलता है। गरीबे के खून पी के देश चल रहा है। अबे साले, तभी कचहरी चल रही है, अदालत, दरोगा, पुलिस, सब खाली इसी गरीब आदमी से। ये बड़ी अच्छी बात कही आप। पूछे नहीं जाते तोहार बिल केतना भा है। 9.5 लाख बिल रहा, 9.5 लाख। जब से लेहे आज तक कबो हमका लागत रोजिन नहीं। कहत रहेन कि भपिया मऊ गाँव वाले क बिजली को पैसा नहीं लागत, तो हमारे सबके भूल जाई ब्याह में। अरे कहना क्या चाहते हो? ई बरे उ माफ है कि जेकर जेकर भुईं इसमें जा रही है, उसका बिल नहीं लगेगा, फ्री बिजली मिले सरकार दे। ई बरे जमीन के पैसा देत नहीं। अरे तो वही बिन हड़काए वहाँ देखत हा, धइक चापे रहत हन, अगर बिजली कटी तो तोहार। चाहे जौन मजा काटे, उतना जितना जमीन गई बा, उतने तो जमीन बेच के न बिल दे पाते। तेरे को डर नहीं लगता? ये घरे में करे, हुआँ करे, हुआँ घरे करे। कुल माल ऐसा भपिया मऊ वाले सारे करत है का? बैगन। मजा कहन कि भपिया मऊ के गाँव के क्षेत्र बहुत बड़ा रहा, बसा रहेन गाँव में, हियाँ ससुर चोर लागत रहे। नहीं। जंगलात खाली सड़क बनी रही, लेकिन भुइयाँ जमीनिया सारन के रही सबके। आज देख ले।